अरे ललका दखिनहा, कहाँ जात हो बहिनी लोग? गोड़ रखित है जिज्जी। बड़की जिज्जी, हमहू गोड़ रखित है। खुश रहो बहिनी, खुश रहो दोनों जने, दूधो नहाओ पूतो फलो। खुश रहो बहिनी, खुश रहो। कहाँ जात हो तोहरे लोग? कहूँ ना जिज्जी, बस वह जात रहन तुमसे मिले। हम कहें चली घूम टहरी आई, इहना तो सोचन कि दखिनहा के लेके चली, तो ये रस्तवे में तुम मिल गए। कहाँ जात हो जिज्जी? अरे बहिनी, जात रहन खेतवा में, वह आलू वालू बोए रहन तो कहें जाई देख के आई कि का हाल है। ऐसा है कुल जानवर वानवर नुकसान न कर दिए, यही नाते सोचत रहन कि जाई वही देखी उखी। अब तो चिंटू पापा रखवाली खवाली करत हैं, लेकिन पता नहीं कहाँ घूमे टहरे चला जात हैं। जब देखो तब यहाँ सोहार, यहाँ सोहार रहत हैं। अरे बड़की जिज्जी, बड़े जने का परेशान है, हर बार घूमत टहरत हैं, काहे परेशान रहत हो तुम? अरे बैठे उठे चाहे तुम्हें, खेते होते जात हो झूठो में। खाली परेशान रहत हो। नाई कि बैठी घरे आराम से बैठ खाई, लेकिन नाई, यहाँ से वहाँ खेते, वहाँ, वहाँ, यहाँ, सब जाओ, घूमो टहरो, काम करो। अरे हमार जिज्जी, तू कितना दुबराई गई हो, हमें यह देख के हमरे टेंशन दे है। हाँ हमार बड़की जिज्जी, तू बहुत दुबराई गई हो। सही से खात वात नाई हो का? जानित है, हम जानित है, हंसी उड़ाओ हमार, हाँ हंसी उड़ाओ। अरे तोहरे लोग का बताई, तोहरे लोग जब दाँव पावत हो ना, तो हमरे शरीर के पीछे पड़ी रहत हो कि जिज्जी तू दुबराई गयो, मोटाई गयो, हमार मजाक बनाए रहत हो नहीं तोहरे लोग। अरे बहनी लोग, हम कुल समझित है। नाही जिज्जी हमार, अरे हम तोहसे मजाक करब जिज्जी, हैं? ललका जिज्जी सही कहत ही ना जिज्जी, सही दुबराई गए हो, ऐसा कितना कम खाए, खुराकी उराकी कम कर दे हो का? नाही, खुराकी तो नाही कम किए हैं। अरे 10 रोटी है जुन, और 10 रोटी राती के, और दोपहरों के खाए वाली थे चार पाँच ठो, कम नाही थे। ए हमार जिज्जी, इतना कुल खा लियो? इतना रोटी तो हमरे दोनों टाइम में बना था, पूरा परिवार खाई थे। आ बताई जिज्जी, तोहरे यहाँ कितना कुल पिसान पिसाई का आवत होई तब तो, और के बनावत होई रोटिया रे दादा रे दादा। देखत है ललकी, ये देखने, ये देखत है, नजरियाई सब में, नजरियाई। यही नाते देखा थे हम दुबरात है ना, ये देख नजरियावत हैं कुल। और के बनावत है? पतोहिया बनावत है, और के बनाई? अरे तो सही बा जिज्जी, लेकिन काहे इतना पतोहिया के तकलीफ दियत हो, इतना रोटी कम खाई दो खाए वाए के। ए मोर रमवा, ई देखो, अबहिन तो कहत रहिन दुबरात है, अब कहत हिन खनवे कम कर दो खाए के। अरे तोहरे लोग के ललका ना, का नाम है, वैसन डंडा से मारे, ये जाने रहो। ए जिज्जी, ए, हम बनवारी भैया आवत हैं, उनसे पूछ लिया जाए तो कुछ, चलो उनसे हंसी मजाक हो जाए थोड़े से, उनके बियाह के बारे में। उनके बियाह तो तय नहीं हुआ, तो थोड़ा हंसी मजाक हो जाए तो। कहाँ रे, कहाँ, कहाँ? ए जिज्जी, वो पिछवा देखो, पिछवा वो आवत बनवारी भैया, आवत हैं। रुकवाई लो, तुम ही रुकवाई लो पहले। ठीक बा, ठीक। ए बनवारी भैया, रुको तो थोड़े से, रुको। अरे का बात है भौजी लोग, का बात है? ई रस्तवे में आज तोहरे लोग कौन मीटिंग चलत है? अच्छा भौजी लोग, पा लागी। खुश रहो बनवारी भैया, खुश रहो। खुश रहो बनवारी भैया, खुश रहो। खुश रहो बनवारी भैया, तहार जल्दी से बियाह हुए, ले चलो बराते हमरे लोग के। का दखिनहा भौजी, तुहूँ हो, मजाक नाई तोहरे लोग के बंद होत है। जानत हो ना, बियाहवा नाई तय होत हमार, यही नाते तोहरे लोग मजाक छोड़ करब नाई बंद करबू। ई नाई कि कौनो तोहरे लोग का बहिन वहिन हुए तो बियाह हुआ हमार करवाए दी, लेकिन तोहरे लोग चाहत हो कि देवरू ऐसे तहार कुंवारे भटकें, यहाँ से बाहर के बनाए के दुई कवर दिए वाला ना रहे। अरे नाही बनवारी भैया, काहे ऐसन चाहा जाए हमरे लोग? अरे हमरे लोग तो चाही तो तोहार बियाह जल्दी से हो जाए, हम चली बराते और डीजे पे डांस करा जाए और फिर ओकरे बाद जावे दुल्हनिया के देखा जाए, कुल जयमाल पे जावा जाए, फोटो खिंचावा जाए। हाँ जिज्जी, हमहू ये चाहे थे कि बनवारी भैया जल्दी शादी हुए, ले चले बराते हमरे लोग के, डीजे जब डांस करा जाए, फिर खाना तो मिलबे करी खाए के। तुहा तो जिज्जी और तोहरे लिए बढ़िया रही, वहाँ तो मेर मेर का खाना मिली तोहरे लिए, पनीर का सब्जी, आलू के गोभी के सब्जी, पुलाव, पनीर। अरे ललकी, तोका हमरे ही फिकर रहा था खाए पिए के। अरे पहले बनवारी भैया से पूछ ले, कौन मेर उन्हें दुल्हनिया चाही, कौन मेर लड़किया उन्हें चाही, तब वही मेर हमरे लोग हेरा जाई। हाँ बनवारी भैया, तो कैसन तुहे दुल्हनिया चाही, जौन तब तू बियाह करबो? अरे भौजी, शर्म आवत है, का तुमसे बताए, तो जनते हो तोहरे लोग के का बतावे के कौन मेर चाही। अरे नाही नाही बनवारी भैया, बताओ अगर कैसन चाही, वही मेर हमरे लोग हेरा जात तोहरे खातिर। तो भौजी सुनो, कैसन हमें चाही मेहरारू। हाँ बताओ बनवारी भैया। तो भौजी, हमें मेहरारू ई मेर चाही ना, जैसे कुल बॉलीवुड के हीरोइनिया नहीं, वैसे एक एक चीजिया, वैसे एक एक हीरोइन के बना रहे। जैसे बरवा रहे तो कटरीना कैफ जैसे रहे, और अखिया रहे तो आलिया भट्ट जैसे रहे, और नकिया रहे ना तो काजोल जैसे रहे, और फिर ओकरे बाद मुँहा ओठवा ओकर उ रहे करिश्मा जैसे, और फिर ओकरे बाद कमरिया प्रियंका चोपड़ा जैसे, और पूरा गोड़वा लेके पूरा जैसे रहे हमार फेवरेट माधुरी दीक्षित जैसे। ऐसन एक लड़की, वो पूरा क्वालिटी मिलाए के एक ठो मिल जाए हमार, वैसे देख लियो भौजी, कहूँ देख लियो, और फिर हमार बियाह कराए दो जल्दी से, तो तोहरे लोग के बराते ले चली। ये ललकी, लागत है ना, बनवरिया के ये जन्म में बियाह नाई करे के है, हमें लागत है। हाँ, हमार जिज्जी बताओ, ऐसन मेहरारू कहाँ मिली इन्हें, जौन के का नाम है, कुल हीरोइन मेरुआ ऐसन रहे। का हो भौजी, का आपस में बतुआत हो तोहरे लोग? नाहीं, नाहीं, बनवारी भैया, वो पूछत रहे ललका से कि तोहरे गाँव में मेरुआ के तो नाई है, मैं बनवारी के बियाह वहीं करवा दिया जाए। नहीं, ललका कहा थी, बहुत दिन हो गया, नाई गए नइहरे, अब जाबे देखब सब बताइब। ठीक बा बनवारी भैया, ठीक बा, तो अब जावा जाए हमरे लोग जइया नइहरे, तहिया देखा जाए, तो वही में लड़की तोहरे खातिर ढूंढ के लावा जाए, और तोहर बियाह करवाए जरूर हमरे लोग, चाहे जौन हो जाए। ठीक बा भौजी, अगर हमार बियाह करवाए दियो ना, तो तोहरे लोग के खातिर अलग से गाड़ी बनवाइब और वहाँ तोहरे लोग के बैठा के लेके जाबे। हाँ, ठीक बा भौजी, तो हम चलित हई। ठीक बा बनवारी भैया, तू चलो ना, अब मिली तो हम बताइब कोनो लड़की तोहरे खातिर, ठीक बा? ठीक बा भौजी। हेलो दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें, और हाँ, सब्सक्राइब करना मत भूलना, और देखते रहिए विशाल cartoon channel. Thank you, bye. Bye.